हाँ भैया जयराम। हाँ, ठीक है। आवा हो कहू। भाई साहब को नमस्कार, हमसे जुड़ने के लिए धन्यवाद आपको। एक कमेंट प्यारा सा कर दीजिए, तो हमें यह भी पता लग जाए हम किससे रूबरू हो रहे हैं। ये हमारे साथ आपको हंसाने वाले, और हंसाने का काम तो हम सभी लोग करते हैं। ठीक है भाई। देखा, अवधी में बोला। जरूरत ना, ना उस तरह। अब बहुत बहुत धन्यवाद जे भैया आवा हुआ, और तनी एक ठी कमेंट कइ दिया, तो हमहू सबका जौन है पता लागे कि हाँ भैया हमसे के जुड़े। और कमेंटवा कइ देबे तो जान जाबे के जुड़ा है हमसे। और बहुत बहुत धन्यवाद आप सबका है, यह चैनल का सपोर्ट करे का है। और हमारे सबके उद्देश्य यह रहत कि सब जने हंसत रहा, खिलखिलात रहा। और पुराने जमाने के जौन कुछ ये समाज मा रीत रिवाज रहा, का हो खांसत काहे यहाँ? बहुत खांसी आवत बा। आय, अबहिने से खांसी आवे लग। अबहीं दुई जने जुड़ा है हमसे। भैया नमस्ते, तिसरको जने आइए। और कमेंटवा भैया ऐसे कइ देबे तो हम जान जाब कि भैया हमें के यहीं देखत हैं। धन्यवाद भैया, आप सबका प्यार और सहयोग मिलत है। और प्यार और सहयोग ऐसे मिलत रहे तो हम सब तुमका हंसावत और बुलावत रहा। जैसे हम कमेंट करके बनावा है। आना जी। धन्यवाद आप सबका है जुड़े के लिए। जोखुराम, जोखुराम, नमस्कार भाई। जोखुराम आए। चलो जोखुराम, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। जोखुराम हमरे गाँव के हैं। अब 17 जने भैया हमरे जुड़ा हैं। बहुत बहुत धन्यवाद जोखुराम भाई। और इन्हों से मिल लिया, ये आकाश भैया हैं और काफी मेहनत इन्हों से करत हैं तुमका सबका हंसावे में भैया। अबे हमरे सब बहुत दिन से थोड़ा सा व्यस्त ही, अब थोड़ा टाइम मिले, अब कल से वीडियो लगातार आवे चालू है। कहो काका। हाँ भैया, तनी और कहे जाए इनसे सबसे कि काका इनसे सबसे बड़ा जौन है प्रभावित हैं और इन्हीं सबके सहयोग से ई चैनल जौन है चलत है और प्यार और आशीर्वाद आपन बनाए रहें। और जे जे आवत हैं भैया चैनलवा तनी सब्सक्राइब किहे जा। सब्सक्राइब करें और कमेंट भी करें। हाँ, कमेंटो, कमेंट करें। कमेंटो कइ देबे भैया, तो हमें जौन है पता लाग जाए कि हमार के चाहे वाले हैं। हाँ। और थोर के हमहू सब जौन है आप सब कहें जान जाबे और एक लगाव बन जात है ना कि हमें देखे वाले भैया हरे के हैं, तो हमहू थोर के पता लाग जात है। और बाकी तो जौन है, तोहार सबके आशीर्वाद बराबर मिलते है। और जो सब्सक्राइब करत रहब्या, तो हमहू सब थोर के मनोबल हमारे सबके बाढ़े। और भाई, आगे जौन है, अच्छा से अच्छा जौन है, कॉमेडी सीरियल हम तोहरे सबके बीचे में है, रखब। है ना भैया? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आकाश। रखा जाए, अब फ्री होते ही मेरे सब। हाँ, कहूँ तीर्थ यात्रा अब चला गए रहे। तीर्थ यात्रा गुजरात तो मुंबई चला गए रहे ना लोग। अच्छा, अच्छा। यही, यही। कमेंटवा भैया कहे जा हमें, ताकि पता लागत रहे। जोखू राम आए, ये निम्रत ढिल्लो, I love you जान। अच्छा, अच्छा। आपका धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। हाँ, सब जने भाई ऐसे करत रहा तो हमार परिवार कितना बड़ा है कॉमेडी के, हमहू पता रहे कि हमसे के के जुड़ा है मौके पे ना। बाकी वीडियो अब आप चालू हो जाइए लगातार। हाँ, हाँ, एक कलाकार तो है सब पे आशीर्वाद लिए ताईं और आ गया है। आकाशे नहु है, आकाश 2। ये। आकाश 2 है भैया ये। और कमेंट बराबर। लव you जान 2। हाँ, हाँ, हाँ। और सब जने ऐसे कमेंटवा कहे रहा तो भैया जौन है निमरत ढिल्लोन, I love you too। मनोबल जौन है बाढ़त है। अब आप तुमसे प्यार करत है। हाँ, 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 अब तुम हमरे सब ऐसे कहा, I love you। हाँ भाई, और का, अब हमारे सबके जौन अवधी सब, हम सबसे प्यार करत रहा, हमरे सबके वीडियो से प्यार करत रहा। हाँ, बस, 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 ये सब तो आशीर्वाद बनाए रखा, खूब कमेंट, हाँ, तो लाइक दबाए के। जौन युवा रोजगार मिला है तोहरे सबकी वजह से, हम बेरोजगारन का, ई तोहार सबके आशीर्वाद है। ई जौन है हमें सबका एक रोजगार देहे रहा और हम सब तोहार सबके तहे दिल से धन्यवाद करी थी। और तो काफी दिन से हम जानत ही कि वीडियो ना दे पावत ही, लेकिन अब टीम धीरे धीरे नहीं तो चला गए रहन काका, जौन है 25 काम हुआ। अच्छा। बताए रहन कि मुंबई जात ही, गुजरात। हम सुनी नहीं कि दर्शन करे चला गए रहन सोमनाथ, नागेश्वर। हम सुनी नहीं कि चला गए रहा हा, हुआ का नाम, कौन स्थान है जौन समुद्रवा के अंदर हुआ? द्वारिका, द्वारिका, बेट द्वारिका। द्वारिकाधीश। अच्छा, अच्छा। बेट द्वारिका जौन है वो समुद्र के अंदर है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो दर्शन करके हैं सब बहुत अच्छे से भा। चला ठीक है, ये तो अच्छी बात यह है। प्यार सहयोग बना रहे तो और वीडियो बहुत चालू हुए और लगातार फिर अब पड़े। अरे अब दर्शक जो हमारे जौन है सहयोग कहे रही हैं, हाँ, हाँ। तो तीर्थ धाम तो होबे करे भाई। और जो सहयोग इतना होइ जाए तो दूसरों को तीर्थ धाम करावा जाए। बिल्कुल, बिल्कुल। फिर पूरी टीम के साथ, अगली बार पूरी टीम के साथ हमरे सब जाबे। बिल्कुल, बिल्कुल। तो ई पियर पियर कुर्ता उर्ता पहिन के आ जावा है। अरे आज बगलिया तोहरे पटीदार किया है, हल्दी है। अब दोपहर में तो इतना खाए ले रहे। हाँ, तो वही खा ले, पेटवा तो छोड़ दिए। नहीं, हम खड़ा होके खाए हैं ना। अरे, तो पहले हजम नहीं भा। देखा, ये बहरे हैं, उनका खाए के चाहिए, तू पहले तुरंत खा ले। हाँ, ई बात तो सही कहा। अब बहिनो लखा था कि थोड़ की भीड़ कम हुए, बैठ के आराम से खाई। पेटवा गैसिया बनी है, तब 8-10 रोटी खाई जाबा। बिल्कुल, बिल्कुल खाई जाब भाई। तोरन खान चार पट्टीदार रहे तो हम कहते ही नाश हो जाए। अब भैया, अरे, वो सब जने सहयोग ऐसे बनाए रहा, तोहार सबके आशीर्वाद मिला करे। और चैनलवा का हमरे सब्सक्राइब किए जा। और निमरत टैक्स मी। निमरत। निमरत? निमरत ढिल्लोन। निमरत ढिल्लो, आते हैं पंजाब हम। अच्छा, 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 अच्छा। पंजाब आओ, मिलब तुझसे। अच्छा, पंजाब आपसे। हाँ, पंजाब से। अच्छा, अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भाई सबका। और जो ऐसे पूरा हमारे मिस्त्री नमस्कार किए हैं। इनको हम भी नमस्कार कर दे रहे हैं। इनका नमस्कार हम लोग वापस इनको दे रहे हैं। बिल्कुल, अपनी तरफ से। बिल्कुल, तो हम तो यह चाहब कि भाई सबके आशीर्वाद बना रहे और चैनल का हमरे सब्सक्राइब सब करें, सहयोग करें, ताकि हम इन्हों सबके सहयोग कर सकी, कुछ वह लायक हो जाई सब जने। तो भैया, जयरमी कीन जाए। हाँ, हाँ, जयरमी। तो हाथ जोड़ के सभी पंचन से, सभी दर्शकन से हमारे सबके नमस्कार है और आशीर्वाद तोहार सबके मिलत रहे। जय अवधी, जय उत्तर प्रदेश। जय अवधी, जय उत्तर प्रदेश। और हंसी के खजाना हम तोहरे लगे पठवत रही और जो सहयोग मिलत रहे और प्रोत्साहन हमारे सबके बढ़त रहे, जुड़त रहा। धन्यवाद, नमस्कार। नेट नहीं ऑन करे काल। बंद करा, नेट ऑन है। वाह वाला। हमारे? वाह ना आया। अच्छा। अब जब 14, तब है ना यार, 42। आवा चली थोड़ी देर बैठा, नहीं बैठा, आओ, ऐसे जाई घूम के आई। अबहीं ठिकाए तो भाई, कुछ ना कुछ मनोरंजन आपके लगे तक पहुँचत रहे। सभी भइयन का भगेलू काका के नमस्कार और उत्साह बढ़ाए रहा सब जने। चैनल का सब्सक्राइब करा, ये हमारे तुमसे सबसे गुजारिश है और ये प्रार्थना बा। बहुत बहुत धन्यवाद। चैनल सब्सक्राइब करा भइया और कमेंट करा। कमेंटवा में है, दरअसल हमें ई पता लग जात है कि के भइया हमसे जुड़े। और कमेंटवा जो बराबर आवा करे तो हम धन्यवाद देत रहब और जनबे न करब के भइया जब कमेंटवा करबे तबे हम जान पाउब कि भइया हमसे के जुड़े। बहुत बहुत धन्यवाद सबका जुड़े के लिए हमसे, बहुत बहुत धन्यवाद।